गजोधर के लइका। भैया, ई कौन गाँव आय? खड़ा रहा, बताई। ठीक है। ठीक है। ए भैया, ए, रुका, रुका, रुका। रुक भैया, रुक, रुक। का हो भैया? भैया, ई कौन गाँव आय? खड़ा रहा, आवत है। ठीक है। ठीक है, चलते ही। यार, इतना बेर से हम खड़ा ही, दुई के दुइनो मिली यार, पागल हाँ, गौना के नौना नाय बताए। इन्हन दुइनो यार कहीं गएन खड़ा रहा, आवत ही, अबे आए नाय, हमका सामने पागल बनाए हैं। कौनो देखातउ नाई ने, पूछ ली फिर से। जा। ए भैया, ए, रुको, रुको। यार, तोहका कहे गौना के नौना बताई जा, तू काव कहे खड़ा रहा, आवत ही। हाँ, ई गौना भैया खड़ा रहा, आवत ही, ठीक है? ई गौना के नौना है भैया। हाँ। ये बतावे के चाहिए यार, ये गौना के नौना है। ठीक है। यहाँ यार एक से एक पागल पर हाँ, ऐसा ऐसा गाँव का नाव रख दी है, पूछा ना भाई। का भैया? हाँ भैया। गजोधर के घर ही है यार। हाँ भैया, हाँ। गजोधर का बुलावा तो। बुलावत ही भैया, बैठा। हाँ, बुलावा जल्दी। केहू आया, बुलावत है तोका। के आया बेटवा? अब पता ना गनी के आया, बुलावत हमारे यहाँ एक जने। चल ठीक है, बता दे, कह दे आवत है। ठीक है। हाँ, हम सुरतिया खा लिया, आइए बस। ठीक। का भा हो? आवत है बाबू, आवत है अभी। सुरती खा ले, तब आवत है। चला ठीक है, कहा थोड़ के जल्दी न करिहे यार। हाँ, कहे। चला ठीक है, देख लेत ही आवत हाँ तो। इतना बेर होइ गया अबे आए ना यार तोहरे बाबू। आवत होइए भैया, कहें सुरती खा लिया होते बताए ना। यार 1 घंटा होइ गया बस सुरतिन खात हाँ यार। आवत होइए भाई, निखरिए देखे बस। चला। बुलाई के लेके आओ। यहाँ कब्बे से बैठा है यहाँ। बाबू, बाबू। बाबू, ए बाबू। जोन बाहर आया बैठा है, बुलाओ तक कब्बे से, उठा, चला। के आया हो? अरे, आए हैं एक जने, नाम ना बताओ था। जा बे, सोए दे हमका यार। अरे, उठ गया बाबू। तू सब यार एकदम नाकिम दम कह दिया, सोए दे भाई। उठ जाओ, जोन बुलावत है, हमका सुन ले, कब्बे से बैठा हाँ आइके। अरे यार, का बताई, चला ठीक है, देख। देख ले उनका। सारे चैन सो नहीं देते हैं। और भैया? जय राम। और भैया, का हाल है? बढ़िया है भैया, कहा तही? मगर हम तोका पहचान नहीं भाई। यार। यहाँ पे नाम हम बताऊ भैया? यार, चिन्हन नहीं ना। ना चिन्ह, कौने गाँव से आया तू? पैसा भाई खाई लिया इतना दिन से, सब भुलाई गया। पैसो लावा यार। कहाँ, हम तो पैसे वैसे ना दे रहे भाई। यार, वही दिना के लाए रहन 15,000। झूठ ना बोले, देखा गलत इल्जाम हमारे ऊपर ना लगाया। ना। हाँ, पहले बताओ का हुआ है? हमार नाम संकठा है यार। काहे। अच्छा। गजोधर नाव है ना? गजोधर, हाँ, सब बुलावत हैं गजोधर, गजोधर। हाँ, पैसो फिर तू ही लाया है यार, गजोधर है यार तो। पर आज से 3 साल पहले लेहे ना रहा है। 3 साल पहले? हाँ, हाँ। अरे, जब ओका घुमावे के ताईं लेहे रहा है, सुधाइस कि नाहीं? अब पैसा वैसे तहार गवा, खतम होइ गया। अरे यार, कैसे का पैसा अब भाई? जेका घुमावे खातिर ले रहे, हइये ना बा। अरे, चाहे हो, चाहे ना यार, पैसा ले आ। तू पैसा वैसा आप भुलाई जा भाई। देखा भाई, पैसा ले आ, पैसा भुलाव ना यार। पैसा वैसे देब ना। कैसे ना देबा यार? ना देबे। कैसे ना देबा? कैसे मारे? बात बात में बात बढ़ गई, बातों में यार, तू हमका कैसे मारे यार? कैसे मारे यार? कैसे ना मारी? कैसे मारे यार? ए, बेटौना, जल्दी लाठी लेके आ, भाई, कैसे मारे? हाँ, ये मारता है। पैसा देबा क्या? ए, जल्दी आ। हाँ, कैसे मारे यार? कैसे बढ़ गई तकरार। अरे जल्दी आ बे। अरे जल्दी आ। छोड़ बाबू, छोड़, छोड़। अरे, अबे नहीं, तू मारो। देख, देख, अरे, अरे, गुंडई करी। अरे, अरे, बस, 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 नहीं तो फिर जान ले कि अब आज के बाद इस तरह गुंडई दिखाए ना यहाँ। यार, हमार पैसवा दे, हम ना पैसा दे, साइकिल पे भाग जाते, भाग। पहले पैसा दे यार। 32 तारीख का ले जा पैसा। जान लगा जोधर। हाँ। ठीक ना होए। जा, जा। जान लगा जोधर, हमरे कहीं दिखाई पड़त, दिमाग ना खराब कर। ज्यादा ताव जिन दे, नाहीं साइकिल के फिर धरा ले। ज्यादा ताव जिन दे, नाहीं ता साइकिल लेकिन धरा ले, हम बता देब, जा देखा गजोधर, छोड़ दे हमार साइकिल, ना बहुत बुरा होइ जाए। ना, हम छोड़ब ना। गजोधर, साइकिल छोड़ दे। जा दी का, बेटा, जा दी इनका। जा बाबू, जा, जा, जा। चला ठीक है, जा, जा। अरे का भैया? अरे जय राम यार। जय राम। और बढ़िया है? हाँ, बढ़िया। तुम्हें मिला रहा ना तो वहीं। हाँ, हाँ, हाँ। और का हाल चाल है? ठीक है। यार, गा रहे यार, जानता है, एक जगह गा रहे यार, पैसा मांगे। केकरे खिया भैया? यार, गजोधर खिया। अरे यार, गजोधर बहुत हरामी है, हमरो 15,000 रुपया ना दे। अरे यार, 15,000 एक दाईं 3 साल पहिले लेहे रहेन यार, हमरो। हाँ। हमरो यार, गए भाई मांगे, बपवे पुतवे भाई, वही खूब मारेन भाई। हाँ। हाँ, जान ला, मूड़े बहुत, अब हमरे कहती आवे गजोधर, तो गजोधर का बताई हम। सही है कि नहीं? हाँ, सही है, चला, सही है। अगर तोहार है, हमहू तुहू दुइनो जने चला जाए, मिल के मांगा जाए यार, चला। सब होए। चल बे। तब तो दे। हाँ। अगर न दे, दुइ जने रहे होए, वहीं ओके पटक के ओकरे घर मारे होए सारे का। हाँ, ठीक है। हाँ? हाँ, ठीक है। आवा, चला जाए, वहीं लागे मोड़ दी साइकिल। हाँ, मोड़ा। गजोधर, यहाँ पहले तो। का भा? हमार पैसवा कब देबे? अच्छा, तू अब की दोनों जने मिल के साजिश करे हैं का दोनों जने? हाँ, साजिश करे। हमार 5 साल के होई गए, के 3 साल के, तू पैसा ना दे। हाँ यार गजोधर, पैसा दे। कहो। हाँ। तो दू जने हमका मारे के चक्कर में आवा क्या? मारे के चक्कर में ना, पैसा दे दे, हम चला जाई। तोका अबे हमार पावर पता ना बा लागत। ना है, तोहार पावर ना पता है, के है तू? कैसे ना पता ना बा तोका? ना है। अबहीं तुरंते ही उठवाऊँ तोका। हाँ, तू फोन लगावा, जौन करे गजोधर, पैसा दे दे। हाँ। तू अबे जनता ना, हमरे मामा के बेटवा पता है, विधायक बा, विधायक। विधायक है तो अपने घरे के, तो हमरे घरे के ना यहाँ। ज्यादा दिमाग ना खराब करे। अरे यार गजोधर, अबे तुरंत फोन लगाओ बा फिर भाई। अबहीं लगावा। अरे गजोधर, अबहीं तुम्हें पटक के मारब, दिमाग ना खराब करे। तुरंते फोन, अबहीं तुरंते। अरे गजोधर, अबहीं लगावा, तुरंते फोन लगावा, लगावा। अबहीं तुरंत फोन लगा दी, बस जानता है। बस बात का है, हमारे मोबाइल में चार्ज ना बाटे। यार गजोधर, तू पैसवा देबा कि ना मतलब यार? ना, तोरे मामा के बेटवा विधायक, तबे कहा तारी चार्ज ना। हाँ यार। हमरे केस लगावा। यार भैया, नंबरवा ना याद है यार। हम जानते ही है नाटक बतौबे तू। तू पैसा दे दे, हम दुई जने जाई। मोबाइलिया में से नंबर दे दी। यार गजोधर, यार कुल मिला के तू पैसवा दे बस। यार लेकिन मोबाइल में धराई के बा। फोन ओन आवत तो ऐसे कहीं उठा लीन जात बस। यार गजोधर, सब बात छोड़ा, ऐसा पैसा दे बस। अब हमार मोबाइल के नाटक न बता, हम जानते के डिस्प्ले गए भाई, बता, बता, एक धरा जल्दी से, ओकरे बाद हमार पैसा दे, हम जाई। हाँ, दोनों जने के भाई पैसा दे, दोनों जने जाई अपने घरे। यार गजोधर, तू भाई पैसा दे, हम दुइ जने जाई अपने घरे। यार, तू सब पैसे वैसे मिले ना भाई। रुका, हम तब पहले बता रहे, पैसे ना मिले। अरे यार गजोधर, वही दिमाग ना खराब करे, नहीं तो अब के दुइ जने ही तुम्हें मार दे। अरे अरे पहले उठा यार, अरे पहले अरे हो तेरी यार। बात बात में बात बढ़ गई, बातों में बढ़ गई तकरार। बात बात में गुस्सा बढ़ गई, गुस्से से खिंच गई तलवार। दोनों हो गए जान के प्यासे। बात बात में बात बढ़ गई, बातों में बढ़ गई तकरार। बात बात में गुस्सा बढ़ गई, गुस्से से खिंच गई तलवार। दोनों हो गए जान के प्यासे। बात बात में बात बढ़ गई, बातों में बढ़ गई तकरार। बात बात में गुस्सा बढ़ गई, गुस्से से खिंच गई तलवार। दोनों हो गए जान के प्यासे। ए, चलो पहले पानी पी लीजिए, तब लड़ाई करा जाए यार। चला, आवा। पानी पिए। पैसा ना देहा ना, संखदा और कुछ, दो जने बहुत मारा। मारा, पैसा लेबे तो। चल, चला। चला नलका तो। ये यार। ए, चल, लेके चल, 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 चल। तुम्हें धोखा लगा, तुम्हें भाई। ये सब वो खा दिया, मार इसी। चुप रहो, बोल ना। चल, हट अब। भाग। एक एक जने जल्दी जल्दी पिया, पी बे। ए संकटवा, पी जल्दी ते। चल, आज तू उड़ा दे, हम सब ने पहले पानी पिए दे हमको। अरे, पानी पी ले दे, अब हम देखा का जो उधर का कैसे मारी। संकटवा ते पानी पीऊ बस। पानी पीऊ। आवा जल्दी अब। सारा ब्याज पैसे ना कुछ गिर जाए। चला गजो। अरे, पैसा ना दे। पैसा दे। उधर पे गिरा के मारा जाए। अरे, अरे। हाँ। कॉफी लगा दिया। हाँ, गजोधर, अब भाई पैसा दे दे, दिमाग ना खराब करा हमार। कुछ हो। गजोधर, हमार पैसा दे दे यार, बस। पैसा वैसे मान लेन देन होत रहे, लेकिन एक बात बताओ, मारे में बड़ा मजा आया। एकदम मजा आई। एकदम बात सही है भाई, मारे में तो मजा आई है, बस तू पैसा दे दे बस। हाँ, मारे लेकिन बड़ा मजा आई थी। हाँ, अरे, बहुत मारे ही यार, गजोधर। अरे, का गाते बड़ा मजा आई थी। अब पैसा दोबारा मांगे ना, हम कला करते। अरे गजोधर, ता का विचार है, तू पैसवा ना देबा यार। यार, देवैया ना आई, देव ना देव। फिर यार गजोधर, दिमाग खराब पैसा तू देबे अबकी, अरे अबकी फिर मारब तो अबकी हॉस्पिटल में जाबे बाप पूत लद के। तो यार फिर नाही भाई, देखा, महू मारे जाए, ठीक बात नहीं। देखा गजोधर भाई, तोरे घरे आई, तू वही मारा गुंडई देखावत है। तब ता इज्जत करते ही, अबे कमे मारे बाटे। यार गजोधर, बहुत मारी तो भाई, दिमाग ना खराब करे गजोधर। जाते ही समय तू। गजोधर, दिमाग ना खराब करे हमार। हमार बहुत गरम खोपड़ी है गजोधर। अरे तो हमार देखत ता 250 वोल्ट वाला है, पावर चलते एकदम जाने, जान एकदम ले गजोधर। पैसा दे दे हमार। गजोधर, आज पैसा दे दे तो जाई नहीं आती। बिना पैसा ले चले के नहीं ना हो। पैसा देबे तब है जाबे। नहीं तो गजोधर जोन धरे हो सब उठा ले चले जाए। पैसा ना मिले भाई। पैसा दे नहीं तो आई जोन सामान वामान धरे आ उठा ले जा। कि तो बतावा पे मामा के लड़के पे विधायक बा ढेर बोले। केहू हो हम अपनी अरे गजोधर, विधायक कहाँ तो है मामा गदेलत का करबा, तू पैसवा ना देबा का? नहीं ना दे यार। कैसे ना देबा यार? ले जा हमारा सो ले, ये इनसे लड़ा, हमसे ना मतलब है। अरे यार, मतलब भैंसिया हम दोनों जने ले ले होए ना? भैंसिया रुक जा, चला जानता है। हाँ। अब जौन कुछ होई के बाद सब बात ठीक है, मारो कह लिया, तू पैसो मांग लिया। हाँ। अब हमरे जब पैसा होई तो ओकर दे दे। अरे हम ता भैंसिया लेके जाते ही, चाहे तू पैसा दे, चाहे ना, हमसे ना मतलब, हम ता भैंस लेके चला जावे, जब पैसा देबे तो भैंस ले। कैसे ले चला जाता? 10 रुपया लेते तू माँ 50 रुपये भैंस छोड़ लेके। हाँ, ले जा। सब ना हो 5 साल के पैसा हो गया। हाँ, बतावत है। अबे तकले बैंक में धरे होई तो उतना ब्याज लाग जाते यार। कौन बैंक वाला? बैंक तो हम लूटे वाले हैं, तू बैंक में का रखे रहा? तू बैंक लूटे वाला, लेकिन हम तो का लूट ले जाते। कैसे लूट लेता बतावा? अब चोरे घर में चोरी ना हो बहुत एक चोरे घर में चोरी करके जाबे। राते भैंस ले या तो भैंस दे या तो पैसा हमारे दे, हम जाए। ठीक है? गजोधर, तू बतावा यार, कब पैसवा देबा यार, सब बात छोड़ा यार। देखा, लड़ाई झगड़ा करे कुछ उपाय ना यार, चुप्पे आराम से पैसा दे दे, हमें सब लेके चला जाए चुप्पे मारे। यार भैया, का हम घरे में अपने पेड़ लगाई तो का तुरंत दे दे, कुछ नहीं समय दे हमका। अरे यार, समय यार, तो का हम 3 साल से, सारे समय इतना 3 साल से ले। तुमको ऊर्जा बस। यार, अगर 3 दिन में गजोधर पैसा ना दे, जान ला बहुत बुरा हो जाए। हाँ, हाँ, तू 3 दिन हमका समय दे बस। जान ला, अगर 3 दिन में ना दे तो। हाँ, हाँ, ये है भाई, ये है भाई। जा, बाबू का पैसा दे दे। वाह, हमारा बेटो सही कहता, तू सब जा भाई। चला, ठीक है, हमने सब जाते हैं। लेकिन अब की आउबे पैसा लेके जाबे। हाँ, अब की जब आओ, तो बिना पैसा नहीं जा। जा, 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 जा। गजोधर। ठीक, ठीक, ठीक। तू संकठा बहुत चला हो संकठा। अब गजोधर बोला ना जाता है। अच्छा, जा, जा। बोला ना, दिमाग खराब कर जाए, तोरे क्यों आया? संकठा तू जा, साइकिल ले चला, चली। चला यार, बिरजू। बैठा बिरजू। यहाँ गजोधर से पैसे मांगे। गजोधर खुदे देखत बा, भिखारी बना बैठा, गजोधर से पैसे ले आए। गजोधर पैसे वैसे पनिया वनिया नहीं। सो हेलो गाइज, कैसी लगी वीडियो? अगर अच्छी लगी हो तो लाइक करें और कमेंट में अपना अगला पार्ट भेजें। शेयर करें, कमेंट करें। आज के लिए राधे राधे, जय श्री राम।